बाबू, गोड़ धरत है। खुश रहो, खुश रहो। कहाँ जात है बहिनी? बाबू, हमार कॉलेज खुलिया बाटे, जाथी कॉलेज। कॉलेज जात हो? हाँ। अरे, इतने जल्दी खुली है? और तब का? पैसा वैसा ले आओ, नाव लिखावे बदे। हाँ, पैसा के तो अबहिन जरूरत ना बाटे, लेकिन तोहरे जेबवा में से ले आई 100 रुपया। जा, अच्छा जा। ठीक है। ओहो, आज तो इतवार है, इतवारवा के घर कौन कॉलेज खुली बा? अच्छा, हमहू चली पिछवे पिछवे तो। आज तो चला देखी हम कहाँ जाए लो। इतवार के दिने तोहार स्कूल खुली गयल हो, आज हम तोहरे पिछवे पिछवे लगल रहब। बाबू। हटा, बाबू का बहिन की याद आवत हो? अरे बाबू का बहिन की याद ना आवत हो, सुबह में सुबह शुक्र मनो कैसे चलल है, हमार बाबू मिलिए रहेन। तोहर बाबू मिलिए रहेन तो मत आए हो तू। मत आए हो तू, इतना दिन बाद मिलत है जौन गुस्सात है। गुस्सा अब ने। अब तो दिना भर बैठ के बतियौते, काहे, कौन दिक्कत हो? बतियौते का? अच्छा, अच्छा, यह तोहार कॉलेज हो? तौने कहत हऊ बाबू, आज हम कॉलेज जात हई। रुका, अब हम तोहार लोग के बतावत हई। का बहिनी, कॉलेज में पढ़ाई होत है? तू सरऊ हमरे बीच पढ़ाई में छर्रा उड़ावत है। अरे मोर चाचा, हमार कौनो गलती ना बा। हर गलती ना। नहीं बाबू, नहीं बोलैले रहन। ए, चला, तू चला घरे। अब्बे आवत हम तोहरे घरे, सरऊ चला। दरोगा साहब, हमारी इज्जत बचाए ला, नहीं तो आज हम फांसी लगाई मर जाब, दरोगा साहब। का भइल बताओ? दरोगा साहब, हमारी इज्जत माटी मिले चाहत, अब हम फांसी लगाए लेब। पहले खड़ा हो, बताओ का दिक्कत बाटे? दरोगा साहब, एक ठो लड़का हमें लड़की बोलाई छेड़त रहा रास्ते में। छेड़त रहा? हाँ दरोगा साहब, कोनो कार्रवाई करा नहीं तो हम जाती फांसी लगा लेब। नहीं, नहीं, परेशान मत हो, हम ओकरे घरे लिया चल, देखी सारा कहाँ बाटे। ठीक साहब, चला तुरंत चला। बैठ। हमारी इज्जत ले ले दरोगा साहब। साहब, ये बाटन। तोहार लड़का का है, ओके बोलावा। का भाई साहब, हमार लड़का का करे बा? पहले ओके सारे बहरवा बोलाइबे। अरे बतइबे साहब का करे बा, तब न बोलाई। तोहार लड़का रास्ते में हमरे लड़की छेड़त रहा है। तोहरे लड़की छेड़त रहा? हाँ, हम पकड़ के ले बाल बाल मारला भाई। हमार ऐसा लड़का है ये ना हो। पहले ओके सारे बुलावा। हम बोलाइब ना साहब, चला जा दिखाई देत है। चला। देख ला साहब, ई दूध पिए वाला लड़का लड़की छेड़ी। साहब, ये है सारा। अरे वो तो चूतिया बनावत है, तू तो छोड़ के लड़कियां बाटू, लड़की छेड़ पाई। चेक कर ये थे। ना ये साहब, एक सारे बंद करा, हमरे लड़के फंसावत बा। हे झिंगना। का बाऊ? अरे सारे, हमरे बड़ी ठंडी लग गवा है, तनी लकड़ी उकड़ी लाओ बाहर, हम ताप लेई भैया। कहाँ से लकड़ी लाई? एको लकड़ी है कत्तो जौन बार देई ताप लेबे? अबे पुइरवे लाओ बाहर से सारे, हमार जान निकल जाई, बड़ी ठंडी लागत बा हमरे। कोहो मर्दवा, कोयर खरीद के लेके आवत है, पुइरवा तोहे बार के तपाए देब तो काव खइये गोरुआ बछरुआ? अच्छा एक काम करता, लग्गी लेके आओ, चल ही लागे बने में, अब हम लकड़ी तोड़त है, लाइक बाहर नहीं, बहुत हमरे ठंडी लागत है, मर जाब। ठीक हो। ओ, चलत तो है लकड़िया काटे, बनम तोहार एको पेड़ हो, केकरे पर से कटबे? करे सारे, ठंडी में सब अपने घरे बैठा बा, केहू आवत बा बनम लकड़ी देखे, केकरे पर से तोड़ब, केकरे पर से ना, केहू पर से तोड़ लेब। ए चाचा। का है हो? ई कहाँ लग्गी हो ले जाते हो? करे सोनुआ सारे, देखत है इतनी ठंडी पड़त बा कि जियब दुसुआर भवा, जात है बनम तनकी लकड़ी तोड़े। लकड़ी तोड़े? हाँ। जा तोड़ा। चले। ओहो बाबू, इतनी ठंडी पा तो का करे बनम जावे, का यहीं पर से काट लेते हैं। काट भैया, यहीं पर से काट। काट ले, खूब ढेर के काट भैया, जौने पूरा ठंडी भर तापल जाए। बोझ बांध के अब्बा हम उठा ले चलब, काट खाली तैं। अरे, एन्हा लोगन सोनू चाचा के पेड़वा पर से लकड़ी काटत हैं, जात हई बोलाए के लेके आई, तब मजा आई। हट सारे, तोसे ना टूटत बे, हम तोड़ी। देखा, ये बाप पूत मिल तोड़त हैं। का हो मेलू चाचा? का भैया? तोहार पेड़वा जो ये लकड़ी तोड़त है? अरे मर्दवा, ठंडी पड़त बा, चार ठे लकड़ी तोड़ लेत हई, तो तोहार का हो जात बा? पेड़वा नान काट के लग जात हई। तोहई ठंडी पड़त, हमरे ना ठंडी पड़त, हमार माई बाबू ना तपिए। यार, चार ठे तोड़ लेत हई भैया, एकरे बाद हम जात हई। चुपचाप यहाँ से लग्गी लेके चला जा, नहीं थाने चला जाबो हम। थाने चला जाबे? तुरंते हम थाने जाब, पुलिस लिया काई बब्बे हम। ए झिंगना, हई लग्गी ले रे, चली बने में तोड़े। बा, के मर्दवा चलते हैं, लकड़ी खरीद लेवल जा, बउआ जाबे तुम्हें कहने आई। अबे चलते चार ठे तोड़ ले, इतन बड़का लकड़ी वाला बहन, ये ना तोड़े देथन, क्यों तोड़े दे बना में? काहे बनम तू लगाए है तोड़ लेबे केहू के? तू अपने जिम्मेदार है, बनम जिम्मेदार है? जा तोड़ा में पता लागी जा। तब का चले झिंगना। को बाबू बनम चलते हैं काटे, अब जौने पेड़वा होई उहो सरवा आई गुस्साई, चलते हैं 2-4 कुंटल खरीद के रख लेवल जा, पूरी ठंडिया तापिया आराम से। चला सरऊ बड़ा खरीदे वाला भैया, कहाँ मिली? चला खरीदी ले। चला। हे भैया, जलावे वाली लकड़ी हो? बहुत लकड़ी बा, कितना चाही? कैसे कुंटल हो भैया? 500। तनी 2 कुंटल दे दे। लेकिन हमरे पास तराजू ना बाटे। तराजू ना है? हाँ। चला कूद काद में दे दे। चला। को मर्दवा कूद काद में लेवे जात है, अब ठगाई जावे, सही हो जावे। तब का करी है भैया, केहू तराजू हो? हाँ, तराजू तोहरे गंगू में सोनू खउए, उन केरावा दे लेन। करे यार, उसे झगड़ा भाव देबे ना करी। अरे यार, काहे ना दइहे, अपन केरावा लइहे, काहे न दइहे? चल तब मांग लाई। चला। ए सोनुआ। का हो? ताए अपने पेड़े पर हमें लकड़ी ना तोड़े दे, हम लकड़ी खरीद ले आई। अपन उहे तराजुआ दे दे, तौल ले, जौन किराया होई दे देब तोके। हम ऐसे ना देब, हम खुदे चलब तौलब, नहीं तो हम हमार बिगाड़ देबे तराजू। तो चल सारे ही लागे तराजू लेके तौल दे, जौन किराया होई उही ले ले। ठीक हो। ले चाचा, तोहर 2 कुंटल लकड़ी पूरा होइ गए। तोरे तराजू किराया कितना भा भैया? 1500। अरे यार, 2 कुंटल लकड़ी के 1000 भए और तोहार तराजू किराया 1500 होइ है। अरे चाचा, पड़ोसी है तब 1500 लेते, नहीं 2000 से कम हम लेबे ना करित। तू का 2000 लेता है? ये झिंगरा सारे के चक्कर में हम फंसिए, सरउआ रहे ना, मैं 100 लाख लकड़ी दिवावे। अब लखत का है, दे के पैसा। केउ देखात तो ना है यार भाई, आज चलत हई नलका खोल के गायबे कइ देब। मटन खा के बटन खोले। ई कौन सरवा सरकारी नलकवा खोलत बा? रुका बेटा, तोहार पहिले हम वीडियो बनाई। वीडियो बना लेई बेटा तोहार हम। कहत हई चुपचाप सरऊ जौन वीडियो बनाए हो ओके डिलीट कर द्या। ना बेटा, वीडियो ना डिलीट करब, एके हम फेसबुक पे डालब। ना डिलीट करबे? नाही, ना करब डिलीट। सरऊ कहत हई रुक जा, नहीं तोहार मोबाइल पाइप पटक देब, फूटी जाई। भागा सरऊ, कहाँ तक भगबा तू? बाबू, हमार मोबाइल छोड़ के फोरे जात बा। का रे सारे, काहे एकर मोबाइल छोड़ फोरे जात है तैं? पहले इन्हें कह दे जौन वीडियो बनाए ओके डिलीट करे। कैसन वीडियो है रे? बाबू, ई सरकारी नलका खोलत रहा, खोल के जात रहा बेचे, उही हम वीडियो बना ले बाटी, वीडियो डाला फेसबुक पे, होइ जाई वायरल तब जाई जेल। काहे सारे, तब काहे रे? नलकवा केकर बा? तोहरे बाप के है नलकवा सारे, तू लगाए रहे सरकारी नलका, सारे गांव की संपत्ति है ना कि तोहर अकेले खोल के ले जाते बेचे, चोर सारे नहीं तो। लगवाए हैं नलकवा, नहीं कहे रहे खोले के। प्रधान सारे जौन नलका लगवाए देइहैं, ओके खोलवाए ले जइहैं। हाँ, खोलवाए ले जइहैं। डाल रे तो फेसबुक पे डाल। कहाँ डलिहैं? काहे ना डाली? पहले डिलीट कर दे, चुप मार के प्रधान लिया। कतई डिलीट ना करी, जो बुला के लाओ सारे ते प्रधान के। आवत है, रुका। डाल रे। हे प्रधान। का रे? जौन तू हमें नलकवा खोले के ना कहे रहे? हाँ। नलकवा खोलत रहे, जुगनुआ वीडियो सरवा बनाए ले, कहत है डिलीट करे, डिलीट करतो ना, कहत फेसबुक पे डाल के वायरल करब, ओकर बबुओ कहत ना डिलीट कर, जौन करे खो जा कइ ल्या। जौन करे खो जा कइ ल्या? हाँ। चल। कौन वीडियो बनात है रे? यह वीडियो बनाब, का करबे तैं? चुपचाप वीडियो डिलीट कर पहले। सारा गाँव प्रधानी करत है कि चोरी करवावत है गाँव में, गाँव के नलका खोलवा के ले जाके बेचवावत है और वीडियो डिलीट कर दिया। ई वीडियो सारे अब फेसबुक पे डाली, वायरल करी, दुनों जने जाबे जेल। चुपचाप चाचा डिलीट करवा दा, मनई के ना बहुत भोगबे, बताइ देत है। हम कहत है जौन उखाड़े को उखाड़ ले, वीडियो डिलीट ना करी हमार बेटवा आप। ना करी? ना। हे, हमहू एक ठो वीडियो बनाई, देख ले। ले देखा, समझ में आई तोहरे। का हो, तुहाँ कब से इहाँ कोठरी, वहाँ कोठरी हम खोजत है, तू आके इहाँ नलकवा पे नलका चलावत हऊ। हम का जानत है का, इहाँ कोठरी, उहाँ कोठरी खोजत है हम। हाँ, तो तू बड़ी नीक लागत हऊ। आओ चली। हे जुगनुआ, जल्दी डिलीट कर भैया वीडियो। रुक, रुक, रुक। हे तनी फिर देखा रे। देखा। का हो, तुहाँ कब से इहाँ कोठरी, वहाँ कोठरी हम खोजत है, तू आके इहाँ नलकवा पे नलका चलावत हऊ। हम का जानत है का, इहाँ कोठरी, उहाँ कोठरी खोजत है हम। हाँ, तो तू बड़ी नीक लागत हऊ। आओ चली। का रे साले कुत्ता, ई तो हमार मेहररुआ हो। डाल भैया फेसबुक पे डाल के वायरल कर, जौने एन्ने सारे जाए जेल, और हम जात ही थाने पे एफआईआर करब, हमरे मेहरारू के एन्ने सारे गंदी गंदी वीडियो बनाए हैं। भाग रे धीमा साले। ई प्रधनवा सारे क वोट लेवे के रहा, कहा चाचा हम्मे वोट दे, प्रधान होइ जाब, तोहार पेंशन बनवाए देब। सारे क वोट दे, प्रधान होइ गए, लेकिन आज तक साला हमार पेंशन बनवाए से ना, हम्मे चूतिया बना के रखे हो, दूसरी प्रधानी क वोट पड़े वाला हो फिर दोबारा। लखन, 4520 रुपया। का भैया प्रधान? का हो चाचा? कहो मर्दवा, तब तो 10 चक्कर घरे के मारत रहा, चाचा वोट दे दे, प्रधान होइ जा, तोहार तुरंते हम पेंशन बनवाए देब। और इतना दिन से प्रधानी करत है, दूसरा वोट पड़े वाला बा, लेकिन आज तक हमार तू पेंशन ना बनवा पाया। तोहार पेंशनवा वाला फॉर्मवा ब्लॉकवा में जमा करे, जल्दी बनी आई। मर्दवा, अब तोहरे बस के हइये ना हो, जब इतना दिन में तू ना बनवा पाया, फिर वोट पड़े वाला बा, अब का बनवाइबा तू? अरे, तब की जीते के बाद बनवा देब। का जीते के बाद? अब की वोट ना देब तोहे हम। अरे, बीडीओ साहब चेंज होइहैं, अब की बन जाई। तोहार ईडीओ बीडीओ चेंज होत है, वही चेंज करा, अब हम तोहे वोट ना देब। एके तू जान ले, हम जात हई। ए चाचा। का चाचा, का चाचा? अरे हे या, मनरेगा पेमेंट लगावा जाती तोहरे खतवा में। ला ले अपन नरेगा मनरेगा पेमेंट तोहार हमें ना चाही, अब तोहे वोट ना देब, हमरे दुआरे आया मत। कहाँ जात है रे भैया जुगनू? अरे चाचा, गए रहे कोटेदार के यहाँ राशन आने, कोटेदार कहत हैं तोहे राशन ना देबे, तोहार नउआ कटिए बा। तब का करबे अब? जात हुए प्रधान के यहाँ। उन का करिहैं? का पता उन जोड़वावैं बतिया के। उहे सार कटवैले होई, बहुत बड़ा कुत्ता है सरवा। प्रधानी जीते से पहले कहे रहा, चाचा जीत जाबे, वोट देबे, प्रधान हो जाब, तोहार पेंशन बनवाए देब। आज तक सार हमार पेंशन ना बनवा पाए। तब का करी चाचा? ओकरे सारे किहाँ जात भले है, कहीं कुछ ना पाई उ। जाई तनी देख लेई। जा देख ले। का भैया प्रधान, तोरे प्रधानी में ये कुल होई? का भाई चाचा? कोटेदरवा हमार रसनवा न देत बा। काहे रसनवा ना देत हो? कहत बा तोहार नउवे कटिए बा। अरे तो जाए केवाईसी करवा ला, जुड़ जाए। अब केवाईसी कहाँ कराइब हम? कोटेदार करिहैं। उन तो कुछ कहबन करन। रुका, हम फोन कर, जा करवा ला। ठीक बा। का झिंगन, कहाँ भैया? अरे चाचा, का बताई, जात हई प्रधान के यहाँ। का करे? बाक मर्दवा, हमसे कहत हैं तोर बियाह कराई, बियाह कराई, आज तक बियाहो ना कराए, हमें खाली अपने गाड़ी पीछे चूतिया बना के घुमावत हैं। ऊ सारा कुछ ना करी, पूरी प्रधानी बीत गए, आज तक हमार पेंशन ना बनो। ए भैया जुगनू। का चाचा? का भाई, प्रधान का कहेन तोहैं? प्रधान कहेन जा कोटेदार के यहाँ केवाईसी कराए ला। केवाईसी कराए ले? हाँ। ऊ सारा कुछ ना कर पाई, तोहन लोग हमार साथ दे, आज चला उनके प्रधानी के हम फैसला कर देब। चला। चला। का प्रधान? का रे भैया झिंगन? तू साफ साफ बता, तोरे बस का ना, हमार बियाह कराए पइबा कि ना? एकरे सारे के बस के कुछ ना मर्दवा, ई कुछ ना कर पाई। हम तो ई कहते अब के वोटवे मत दे, हम्मै वोट दे के प्रधान बनावा, हम सबकर कुल काम करब। चाचा जौन बड़बड़ बड़बड़ बोलत है ना, खाली 1 घंटा बदे तुम्हें प्रधान कुर्सी बैठा देब ना, समझ में आई ये प्रधानी का होएले। तू हटा ही लागे, हम बैठ के देखत हई प्रधानी का होएले। चला जुगनू, बतावा तोहे का समस्या हो? चाचा, हमें राशन ना मिलत बा। तो हम प्रधान हइये है, जा हमरे घरे में से जितना राशन चाहत हो ले ले। झिंगन, तू बताओ तोहे का परेशानी बा? प्रधान हमार बियाह ना करावत है। हे प्रधान, चला खाना यो खा ला। तू हमरे प्रधान के लिया जा, अपन बियाह कर ले। ओ मर्दवा, ये हमार प्रधान है, तोहार है ना? ओ मर्दवा, प्रधान हम है, तू चूतिया नहीं तो। अरे यार, तुम्हारे मेहररुआ का नहीं बे? लिया जाओ। प्रधान हम है, कुछ भी कह सकत है। का भैया जुगनू? का मास्टर साहब? अरे मर्दवा, अपने लड़कन के पढ़ाए ना भेजत है, उन्हें के भविष्य का खराब करत है। और तेन दुई अक्षर पढ़तेन तो इंजीनियर डॉक्टर बनतेन। अरे मास्टर साहब, कैसे भेजी? इतना ठंडी पड़त बा, उन्हें जाए के तैयारे ना है। अरे मर्दवा, ठंडी में अगर पढ़े ना जइहें तो स्कूल बंद हो जाई कि ना? बुलावा उन्हन के। ए झिंगना! का बाबू, का चिल्लात है यार? झिंगना झिंगना करे है मर्दवा, स्कूले एको दिन ना भेजते, हमें स्कूले में से तोरे घरे आवे के पड़ा। चिल्लात ना है सारे, तई स्कूले ना जात है, मास्टर साहब घरे तक बुलावे आ गए। मर्दवा, तू खुदे ना पढ़ाई कीमत समझता है, खुदे अनपढ़ है, लड़के को अनपढ़ रख देबे। का बुलावत है मास्टर साहब? चल स्कूले चल। देखा था कितनी ठंडी पड़त हो, हमरे बस के बात ना हो। ठंडी पड़त है तो पढ़बे ना, चल स्कूले। चल, ठीक। जो झोला लेके आओ, जल्दी लेके आओ, मारत मारत गांड लाल कर देब। को मार साहब, दुनिया के स्कूल बंद हो, तू अपन स्कूल कहाँ से लेकर आया जौन खोले है? चल चुपचाप स्कूले, पहले पढ़बे तबन फीस देबे। तै कहाँ रे? जात ही मार साहब खेत भरे। का करे खेत भरे जात है? चल स्कूले। हम स्कूले ना जाब, जड़वत हो। जड़वत हो, खेतवा में गर्मी, हीटर लगाए है। बाबू हमार में भरत न जात है। नहीं तो चल पढ़ाए, चल जल्दी चल। तू झोला लेके आई तब ने। जल्दी झोला लेके आ जो। पढ़ाए ना जइहें, इन्हन लोग के घरे घरे हम बुलावत है, यो पढ़ाऊ ना जाते हैं। चल रे, चला तोने विज्ञान निकाला पढ़ाई। ठीक मार साहब। का रे सोनुआ। का मार साहब? सही में बड़ी ठंडी पड़त बे, जाते बना में से लकड़ी बीन के लौते, तपनी बार के ताप या तीनों मिला। मार साहब, छुट्टी कर, ठंडी बहुत हो, दिक्कत हो जाई। पागल है का, छुट्टी कर जाए? पढ़ाए आए तो छुट्टी कर जाए? ये मार साहब। का है? एकरे सारे टीवी, पंखा, हीटर उटर दुकान हो, कह दे हीटर दे दे। का रे झिंगन? हाँ मार साहब, हो। तो हे भैया, जवन हो स्टूलवा धई के लैनिया म लगाए देने, गरम हवैया देला खूब, उहे एक ठे होत लौते। जाई लेके आई? जो ले आ भैया। ठीक है मार साहब। तै का रे सोइस की ना लखत है, तोरे कुछ हो कि ना? हमरे भैंस है मार साहब। भैंस सारे दूधोत ना एको दिन तै हमें पियावत है। अबहिन हमार भैंसिया बच्चा ना देत मार साहब। तोर सारे बच्चो ना दे, तोरने कितनी नियत खराब हो। ल्या मार साहब, अब लइया गरम हवा ल्या। बस बेटा झिंगन, अब हमार ठंडी पार हो जाई। मार साहब, अगर तोहे नहाए में पानी ठरत होई, बताए, हमरे दुकनिया पानी गरम करे वाली केतली हो। अरे बेटवा झिंगन, हम तोहन लोग से बताइत ना, हम तो महीना ना नहाइत। अगर उहे लेत होते, हम रोज नहाए के आइत। ठीक हो मार साहब, हम लेके आवत हई। तै का लखत है रे चुतिवन की ना? पढ़। ले मार साहब, अब गरमाए पानी रोज नहाया। ठीक बेटा झिंगन। अरे भैया, तोरे दुकनिया टीवी उवी ना बिचे? बिचेल मार साहब। ए भैया, एक ठे टीवीयो लेत होते, सजवा के हमार मना ना लागत, निदिया ना आवत, कम से कम टीविया लगा के देखी तो नींद आ यार। लेके आई मार साहब? अरे तुरंत लाओ भैया। ले मार साहब टीवी, एक तू टीवीयो लगा के देखा। धर बेटा झिंगन, अब तै बैठ। अब तोके फीस उस ना देवे के पड़ी बेटा, खाली तै पढ़, जौन तोर फीस बाकी रहा, उहो माफ कर दे। ठीक हो मार साहब। चल लड़को, छुट्टी करा है, सामान जल्दी से हमरे घरे पहुंचा दे। ए मार साहब, 20,500 रुपया दे। ई कैसन? ई कैसन ना, जौन है कुल जल्दी जल्दी मंगवाया, तू हमार मौसा ना लगता तो हम फ्री में लेके आई। अरे यार, हम तो कहे ई गुरु दक्षिणा हमार है, हला है कुल आपन पकड़ा और हम ना ले भैया, हम आग के तपली बार के ताप ले। और गुरु दक्षिणा ले जाए, मार साहब का भागत है। का रे साले, तै कहाँ भी नहिया निकल जाए ले घूमे, सरसों भरे खाओ, एक पैसा खियाल ना आओ, फरुआ का भय? फरुआ का भय? ए सारे, हम तो कई दिन से ना देखत हई फरुआ का भय। वो कौन बा फरुआ मर्दा? चल अच्छा, फरुआ पाइप हम लइके चलत हई, सरसों भरे खाओ, त जल्दी से आओ खेते में। खाना खाए लेब तब आइब। अच्छा, खाए ले, थरिया हुर ले, तब आवा। सारा उ खाना खाए लेब तब आइब, एक काम के ना हो साला, चूतिया। को बाबू, कुल खेतवा होइत गए हो? का रे सारे, खेतवा होइ गए, कुल खेतवा बुड़ गए। आलू तनखी तनखी भरे के चाहत रहा, आए होते सारे दुनू बाप पूत पानी रोक रोक भरे होइत, कायदे से आलू बा होत, आलू कुल बुड़ गए और सरऊ लहसुनो बुड़ गए, कुछ होई सारे मन? मैं का करूँ, खनवा लेट भइल तो मैं लेट खाए गाँव है। खाइब तो है सरऊ, और कुछ करत है? चल सारे पिड़िया, पिड़िया, पिड़िया। कुत्ता सारे नहीं, दिन भर घूमिहैं सरऊ, बाबू साहब हैं, इनकर बाप खटिहैं सरऊ के। जिंदगी भर हम रहबे करब सरऊ। हे मेलू चाचा। का हो? तेल खतम होइ गए बाटे। मर्दवा, तोहार हमेशा की है नौटंकी रहेले, जब आधा खेत हमार होई तब तक कहिबे तेल खतम होइ गए। कहो मर्दवा, नौटंकी का बाटे? पैसा द, तेल लेके आई। पैसा द, तेल लेके आई? तोहे हम ना पैसा देब, हम तेल मंगाए लेत हई। हे सोनुआ, जो हमरे जेब में 500 रुपया हो और डब्बा ले ले, तेल लेके आओ जल्दी से। जल्दी तेलवा मंगाया, नहीं तो दूसरे के चला देब। मंगावत हई मर्दवा, अब पाइप फैला है, दूसरे के कैसे चलाए देबे? जा लेके आओ बाबू। जल्दी से लेके आओ। को हे भाई, तू कहाँ जात है? अरे यार, सरसों भरी जात रहा, तेल खतम होइए, वो जात रहे टंकी में डीजल आने। हम तोरे घर से आवत हई। का? अरे यार, तोरे ससुर के बहुत तेज तबीयत खराब हो, एक मिला लेकर रहा, सनेसा के दिन जाबे ना करे। तबीयत खराब हो? हाँ। तेल गए भाड़ में भाई, हम जाती पहले अपने ससुरारी। का बाबूजी, का भय तोहरे? अरे मतलब हमरे कुछ ना बाबा, बेस्तर तोहे बोलाई तो होतिया ना, ई मारे बहाना लगाए, हमरे आलू जुड़ुई ना, चल लो जा चढ़ाए दा। बे, कमर दा, कुदारी कहाँ भाई? वही घर में ले ले। का हो मेलू चाचा, 2 घंटा टाइम होइ गए, तोहार लड़िकवा तेल लेके अबहिन तक ना आयल। अरे भैया, हमहू तो उही सारे के रास्ता देखत हई, हमें लागत टंकिया भीड़ उड़ रही होई, तबे लेट होई सारा, अबहिन तक ना आए। हमरो देखत है खेत झुरा तो हमहू परेशान है, घरे पानी पिए ना गए अबहिन हम, ई खेतवा में बैठा आई देखा। का करी, दूसरे के चला देई? अरे भैया, 10 मिनट और देख ले, दूसरे के काहे चला देबे? अरे चाचा, 4 दिन के घात बा, सब लाइन लगाए खड़ा बाटे, दिन भर हम तोही का गोरब। मर्दवा, इतना चिल्लाते हैं, रुका, हम खुदे टंकी अब देख के आवत हई। जल्दी से आया। हे झिंगन। का चाचा? अरे भैया, हम सरसों भरत रहे, आधे भय, तेलवा खतम होइए। सोनुआ सारे के भेजे टंकी पे तेल लावे, अबहिन तक लौटबे न किया, कतौ देखे है? ओ, रस्ता में डब्बा उब्बा फेंक के गए ससुरारी। ससुरारी गए? हाँ। आज उनके सरऊ हम ससुरारिया ही जाब। का समधी भाई, हमरे सोनुआ आए हो का? हाँ, है नुई आलू डुढ़ी चढ़ावत हैं। का रे भैया, डुढ़िया चढ़िए? हाँ, चढ़िए, बस दो कियारी और बचल हो। ओ सरऊ, हाँ, सरसों भरत है, और तू ये ससुरारी डुढ़ी चढ़ावत है, डुढ़ी चढ़ावत है हो? हाँ, डुढ़ी चढ़ावत है। चल सार, चल, चल जल्दी घरे, चल, चल। सरऊ नहीं, भेजे डीजल लावे बदे, तो यहाँ डुढ़ी चढ़ावत है। मार तोहरा बोकला ले ले सरऊ। आज बिना लव लेटर देहे मानब ना, चाहे कुछ भी होइ जाई। साला बुढ़वा बिचवा में कहाँ से हरदम आई जाला? ई सारा मानी ना, आई ला, आई। ए, ए करेजा, हे। कैसे लव लेटर दे यार के हम? ए, ए। ये का होत हो? ये झिंगन भाई, हाउ हमार गर्लफ्रेंड हो यार। अबहिन पहली पहली बार सेट होत हो, लव लेटर देवइया, लव लेटरवा दही न पावत हई हम। ए, तो ओकर बपुआ इतना हरामी पाई जाई, तोहे बाल देई। अरे यार, वही डर के मारे तो हम जात ना है। एक काम करा, लावा दे, हम दे आई ओके लव लेटरवा। अरे भाई, दया दोस्त। तू ही खड़ा रहा। ठीक, ठीक, ठीक। हे भैया। का रे भाई? तोहार लव लेटर दे दे, वो एक ठे लव लेटर दे से। लव लेटर दे दे? हाँ। लेकिन साले तो पढ़े लिखे है ये ना रे। अरे भैया, वो कुल मुँहा का ही बोले, हम लिखे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। I love you जानू, हम तोहसे बहुत प्यार करीला, लेकिन आज हमरे घरे खाए बदे कुछ ना हो, आधी बोरिया कहीं से चाउर की व्यवस्था कर दा। अब हम चाउर की व्यवस्था कहाँ से करिए के? अरे भैया, तोहार गर्लफ्रेंड है, तू ना करबे व्यवस्था, त हम करे जाब। आओ, अच्छा देखी। का रे सोनुआ, सुबह से कहाँ घूमत है तैं? का बे, कतौ ना घूमत है? अरे साला घूमत ना है त कहाँ है? कोटेदार के यहाँ राशन मिलत बा, गए होता लेता होता, हम बुलौती में कैसे कपारे पे लाद के लेके आइब? लावा दा लेके आवत है। लावा दा लेके आवत है। सुबह ना होई साला, निकल जाई घूमे। अब तो तोहार काम होइ गए। कैसन काम होइए? अरे यार, कोटेदार के यहाँ जाते हैं राशन आने, ये राशनवा उठा के ओके दे दिया। का रे सारे, ओके दे, बाऊ मरिए ना हमें। अरे यार, बता दिया, कोटेदार राशनवा देबे ना करें। सही कहत है बे। अब वो हरियन कहाँ जात है चौरा लेके? अरे सारे भुलाई रे, चल। कहाँ तू जात है अब? चौरा देबे? अरे राजू, ओकर बाऊ जानिए बहुत बवाल होइए, हमला हम देखावत है। ले अच्छा देखा। चल आप चलिए। बोरिया? अरे राजू, अब उसी बोरिया मांगी था हम। का रे सारे, अबे बाऊ कहिए राशनवा ना देन तो बोरिया का भइल? तब का करी? बोरिया चले का पहले? बैक मार दवा नहीं तो। यही बोरिया पकड़ा, चला घरे। घरे ना चलब सारे, एक ठे दूसर लव लेटर लिख के इहो देखा तो। को मतलब बहन की चाउर देखा है, फिर जाई तो लव लेटर देवे। हम्मे तोरे ऊपर विश्वास ना हो सारे, हमरे आँखी के सामने जो पहले देखाओ। विश्वास ना, जापन हुई दैला, हमरे बस के नाम हाथ जोड़ थई। ए भाई, ए, हमार दोस्त है, इधर दया भाई। बैक राजू, हला ले, हे तोहे सोनू लव लेटर देहे हैं। हे बाबू, हे देखा, सोनुआ कुकुरा हमें लव लेटर भेजे से। लव लेटर भेजे से? हाँ। चल सारे घरे पहले। मेलू भैया। का भैया? तोहार लड़का सोनुआ हमार लड़की के लव लेटर देहे बा। लव लेटर देहे बा? हाँ। ए सोनुआ! का बाबू? का रे सारे, इनके बिटिया काहे तैं लव लेटर देहे है? हम ना देहे, झिंगना देहे बा। जो बुलाइ ला सारे झिंगना के। या झिंगना ना, जन पूछ ले के लेटर देहे बा। का रे सारे, इनके बिटिया काहे लव लेटर तैं देहे? हे, ई ले, एक ठे वीडियो बा, देख ला, खुदे पता चल जाई के लव लेटर देहे बा। हे भाई झिंगन। का? जौन लड़किया के लव लेटरवा दे के आए सारे, वो अपने बाबू के लिया के हमरे घर आया हो। तो हम का करी? भाई, अपने ऊपर इल्जाम ले ले, हमार जिंदगी बचा ले, जौन खर्चा करे कहबे तौन कइ देब। चला, तोहार इल्जाम अपने ऊपर ले लेत हई। सरऊ नहीं, लेटर अपना लिख के कहत है इल्जाम अपने ऊपर ले ले। कितना हरामी है सरऊ, लव लेटर देत है तू। ए झिंगन, झिंगन भाई। का मेलू भैया? ई ले मिठाई खा। कौने खुशी मेलू भैया मिठाई खियावत है? अरे भैया, बहुत दिन बाद हमरे एक ठे पोता भय, हमार खुशी अमात ना बाय। चला, भगवान तोहरो सुन लेहन, जना तोहरे पोता दे देहन, तोहरे बेटवा के मुँह उजियार होई, जैसे भगवान देहन बस वैसे जियाए दें। नाहीं, तोहन लोग के आशीर्वाद रही त हमार पोता एकदम टनाटन रही। ठीक हो मेलू भैया। ए जुगनू, जुगनू। का चाचा? ले भैया मिठाई खा। कैसन मिठाई खियावत है चाचा? अरे भैया, बहुत दिन बाद निहोरे क हमरे पोता भय, तबे मिठाई बांटत हई। पोता भयल है? हाँ। बहुत बढ़िया भय चाचा, जौन तोहरे पोता होइए, गाँव गाड़ा पास पड़ोसी बहुत ताना मारे तोहरे पतोही के। सब भैया ताना मारे का, भगवान सब भय देखे न, पोता हम्मे दे देहन, अब सबके मुँह में करिखा लग गए। हाँ चाचा। ए सोनू, सोनू। का बाबा? हे पतोहिया, ही मिठाई ले ले। कैसन मिठाई खियावत है? हमरे पोता भा है। बहुत अच्छा भयल, तोहरे पोता होइए। हाँ। आपन गाँव त पूरा मिठाई बाँट देहे, अगले गउँवा में बाँट देई, का चली? जाए दे, इतना वक्त करब ठीक ना हो, अपने गाँव बहुत हो। का रे, यहाँ का बैठल है, जो खाना लेके आओ। खाना खाबा? बहुत तेज हमरे भूख लागा। पहिले है ला मिठाई खा। कैसन मिठाई खियावत है? मेलू बाबा आए रहेन, उनके पोता भयल हो। बड़ी खुशी की बात हो रे, जना मेलुओ बाबा के पोता होइए। हाँ, सब पर घूम घूम खाली मिठाइया खात है, तोहरे बस के था ना, तू केहू के मिठाई खियाला। अरे हमरो जब भगवान औलाद दिए त हमहू खियाई। 10 साल से त ये देखत है, देखी कहिया मिठाई खियावे ला। जा पहिले खाना लेके, बकवास करते बिना मतलब के। खाए खाए घूमा, का करे खा। साला मेहरारू हमार एकदम दिमाग खराब कइ धइ दे अब। ई केकर लड़िका ये सुतावल ह? केउ देखाता ना है यहर वहर। मिठाई सब भाई बाँट दे भैया, अब चलत हई बैठ के आपन पोता खेलाई। अरे यार, हमार पोतवा कहाँ गए? हे भगवान, पोता हमार कहाँ चला गए? हे भैया जुगनू। का चाचा? हमार पोतवा कौनो उठा ले जी भैया, केहू के देखे ले यार? नहीं चाचा, हम तो ना देखे हैं। अरे हमरे राम हो राम, कवन ले गेल? हे भगवान, दुइये दिन क हमार भैया रहन, कवन सरवा, हे भैया झिंगन। का मेलू भैया? हमरे पोतवा कौनो उठा ले जी भैया, कौनो सारे के देखे है उठा के ले यार? पोतवा के उठा ले गया? अरे हमार भैया, पता न कौन सरवा उठा ले गेल। नहीं मेलू भैया, हम तो ना देखे हैं। अरे राम, दुइये दिन के पोता हमार कवन सरवा उठा ले गया। हे पतोहिया। का बाबा? हमरे पोतवा कौनो उठा ले, बहिनी कत्तो देखू है? नहीं बाबा, हम तो ना देखे हैं। ना देखू है? ना। लल्ला। कोई केकर लड़का खिलावत है? का रे, आज तोरे लड़का भय, तोके मालूम है ना? ओ कुकुरा, हमरा लड़का पैदा तू कहीं ना पावत है, बाबा के पोता चुराए के लेके आए है, आपन लड़का बनावत है। का रे कुकुरा सारे, हमार पोता दे। कुत्ता सारे, नहीं तो उठा ला सारा हमार पोता, चोरकटा सारे।